मान भारतवासी हमरी बतिया, छोड़ी दा दहेज प्रथा रीतिया। मान भारतवासी हमरी बतिया, छोड़ी दा दहेज प्रथा रीतिया। मान भारतवासी हमरी बतिया, छोड़ी दा दहेज प्रथा रीतिया। मान भारतवासी हमरी बतिया, छोड़ी दा दहेज प्रथा रीतिया। जेकरे दुआरे पापा बर खोजनी करें, जेकरे दुआरे पापा बर खोजनी करें, ऊहो न करे मुख से बतिया, ऊहो न करे मुख से बतिया। छोड़ी दा दहेज प्रथा रीतिया, ऊहो न करे मुख से बतिया, छोड़ी दा दहेज प्रथा रीतिया। 51,000 मांगे बेटा के तिलकिया, 51,000 मांगे बेटा के तिलकिया, द्वारे पे मांगे मारुतिया, द्वारे पे मांगे मारुतिया। छोड़ी दा दहेज प्रथा रीतिया, मान भारतवासी हमरी बतिया, छोड़ी दा दहेज प्रथा रीतिया। सुबेरे से दोनों माई निहर ले ले बैठी हऊ, पकवान बनाऊ, ये पकवाने लेके बैठू। तोहरे दोनों जने के और काम नाहीं देखात बाटे, घरे में कुछ करे के बाय कि ना? फुट गई बा आँख दीदा ना, कहाँ से देखाए? अरे जिज्जी, नाहीं अबहिन कटहरवा के सब्जिया बन भे, बुढ़िया आई गयो, बुढ़िया कटहर के सब्जी आज 10 दिन से खवैया बाटे। का है बूढ़ा, का है चिल्लाती हो? सुबेरे से के रहा है दुइ जनी, हैं? हम गए रहे भूसा ढोवे, देखत हो मान के भूसा रहा है कि हमहू छोटकी दोनों भूसा ढोवत रहे, यही तो अकेले बनावत रही हैं, कितना बनाई देइहैं? का इनके चार हाथ चार गोड़ होइ जाए? अब वो बूढ़ा जब कही थे कि गैस भराई द्या, अब कटिया बिनिया के दिन रहत है कि आदमी सब बराबर नाई घर में बा, गैस पे खाना बनाई ले, लेकिन नाही तो का करे गैस भरइबो? वो एक ठे चूल्हा धई उठाती, एक ठे चूल्हा पे कितना काम सेराए, तू ही न बतावा बूढ़ा। और ना विश्वास होए तो बिहान बनायु सुबेरे, हमरे तीनों जनी जाब खेते में, बनायु देखित तो कितना जल्दी बनाई देत हो। मार जैसे सुबेर होए खाना, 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 जानत हो कि हमार पतोहिया बनइहैं तो पहले हमहिन का पुछिहैं, तब वो एकदम आफत के हेरात हो। नहीं, काहे आफत न करी, गुलरी के फूल ही हो तोहरे सब ना, तोहरे सब काम सिरज के घर में बैठाई। 10 दिन से कहत है कटहर के सब्जी बनाई दा, लेकिन दलिद्दरन के बिटिया कौनो चीज ते आँखी देखे नहीं है, तो अन्य का जनबे कौनो चीज बनावे खाए। ई नाय कहिन कि हाँ बुढ़िया कहत बतलावा बनाए के खियाई देई। वहीं तक इनके सबके कटहर वैसे देखत है धरा बा, कटहर के सब्जी नाय बनी होत बा। का वो चना के बेसन लइहैं, लोग से ना लपसी घोर देइहैं, होई गए। अरे सासू अम्मा, तोहरी इंतजाम है, ये कटहर उटहर लेके चलत हई काटे अब, जानियो। और रही बात चना बेसने के, तो वो कढ़िया ऐसे ना बनाओ, में आधा किलो दही परा बा, कुल इतना इंतजाम से बना परा बाटे, बहुत निक्के बना बाटे अम्मा, लेकिन ना तोहरे मन के बा। अब चलत हई कटहरवा के सब्जिया बनाई देई थे, 15-20 मिनट और लख लिया। हे भौजी, तोहरे ई काव बना बाटे हो करहिया में? ए, हम आवत रहे रस्तवा में से इतना महकत रहा है भौजी, तबे हम जानेन कि तोहरे कौनो वैसने चीज बना बाटे जवन इतना महकत बा। हे चमेली बहिनी, कढ़ी बना बाटे जानियो, खाए के हो त जा कटोरिया लेके आवा, दई देई, हमरे छोटका बनाई नहीं बहिन का। हाँ, हाँ भौजी, खाए के मन त कहते बा, तबे ते हम महकिया सुनेन है के घूम के चले आएन। हम कहेन देखी काव बना बा इतना निक्के महकत बा, पहले देख लेई तब कटोरिया उटोरिया लेके जाई। हाँ, अइबू कहे कटोरिया लेके? धरा बाटे हमरे ना, हमरे खवार नाय है, तोहरे सब तो हऊ खाए वाली। अरे त का होई गे सासू अम्मा, एक कटोरिया लई नहीं है त का होई जाए? हाँ सासू अम्मा, केहू के खियाए से घटत नाय जानियो, एक कटोरिया केहू लई लिए त घटी ना जाए, हमरे तोहरे बढ़ोतरिये होए। कहत है ना कि दान देहे से कभो कम नाय होत है, बढ़त है, बढ़त। अरे जेके खाए के मन कहत बाटे दई दे, खाई ले, ओके पेट भर जाए। कहू काहे न जुल्फा, कहबू काहे न? दान बाटे दोनों जनी बैठी हऊ न। ए मोटका हईन मोटका, कमाए के परे त अब्बे दोनों जनी के नानी माई याद आई जाए, लेकिन कमाए धमाए के बाय नाय। सास ससुर के राज बाटे, उड़ाइ ला जेतना उड़ाए पावा। बड़ी दान के बंटवारिन हैं, दान बाँटे जात हैं। अरे अम्मा, अपने हिस्सा मा से दइ दिया जानू, हम ना खाब। अब का करी, केहू के मन कहत बाटे, त आदमी कैसे नहीं कर देई? जा बहिनी, लइके आवा, हम देई थे, कटोरिया लइके आवा। ए का भौजी, लइ जाब, रहइ दा, तोरे घरे खुदे महाभारत होत बाटे, कौन कहीं लइके जाबे, पड़ा रहइ दा। नहीं आउ बहिनी कटोरिया लइके जानू, बहुत बाटे, खाए ना उठे, बूढ़ा हमार झूठे कहाथिन, उनके बात जनबे कराथिन। हाँ, बूढ़ा झूठे कहबे कराथिन हो, बूढ़ा झूठ कहाथिन, तोहरे सब जनी फुर हऊ। आज दई दिहू तो बताई थे, आज हम यहाँ से डोलब ना। देखी तो के दई देत हो। दान बाँटे बैठी हैं, जहिन के पइहें वही के। गाँव भर के मनई आवे, बहिनी तोहरे ई बनावा, दीदी तोहरे ई बनावा, सबका दान बटबू। का भा जिज्जी, काहे का सासू अम्मा गुस्सानी हैं? आवा, आवा घुघुट्टा हो, तोहरे कमी रहा है, तोहिन अबहिन नाई पहुँची रहू ना, आवा तुहू लइ ल्या। ए का सासू अम्मा, का करे गुस्सानी रहत हो हमेशा? ए छोटका, नहीं चमेली बहिनी आए रहीन है के कहीं थोड़ी कढ़ी दे दू, वही ताई बूढ़ा जानत हो छनक गइन। अब कहती हैं कितना जून होइ गए बहिन, खाना नाई बन पाई। अब बहिनी बतावा, चूल्हा पे एक एक चीज बनवत है, का स्प्रिंग होइ जावे? ए बनत बाटे अम्मा, चुपाई मार के चला बैठा जानू। अबहिन कई बजते बा बहिन, सुबेरे के 9 तो बजत बाटे, यही जुनिया आफतियो कई दियत हू एकदम। ले खाइ ले, जब हतरा काटिन खाइ लहू। आज अगर हम्मे खाना पूछ लिहू ना तो ठीको ना खाए। खाइ ले जे अपन बनाए बनाए। 9 बजत बा, 9 बजत बा। अब जब 4 बजे तबे हम खाना खाब, ओकरे पहिले खाब ना। बड़ा तोहरे सबका 9 बजत बा, 10 बजत बा। एक एक जनी रच रच आवत हैं। अरे गलती होइ गई सासू अम्मा, गलती होइ गई। हम तो ऐसन कहे कि अबहिन 9 बजत बा, अब्बे बनवत हैं, एक एक चीज बनवत टाइम लागत है, तो गुस्साइ गयो। नहीं अम्मा, अब खाइ ले, अब दाई कढ़ीवा रोटिया खाइ ले, और चौलवा बना बाटे, जा ले आवा हो छोटका, चौलवा के घर में बा बहिनी, एक दाई खाइ ले अम्मा, तब तक सब्जिया बनवत है। नहीं खाब ना मोटका, खाब ना हमें आज। अरे खाइ ले अम्मा, छोट हमार बहिनी आटे, कह दिहिस त का होइ गे, जाए दा। अच्छा, छोट बहिनिया तहार, छोट बहिनिया हो। अरे सासू अम्मा, हम कहे माफी मांगत है, लेकिन खनवा खाइ ला जानू, हम जाई चौलवा लइके आई और तू खनवा खाइ ला। अब्बे कटहरवा के सब्जिया जिज्जी बनाए देई हैं। अब दोपहरवा खाइ लो ना, जब दोपहरवा खाओ 1-2 बजे, तो कटहरवा के सब्जिया रोटिया खाइ लो। अच्छा ठीक बाटे, जा लइके आवा, खाइ लेत है एक दाई कढ़ी भात हम हो। दे दे बहन, तब वहीं खड़ी बा जानू, जा अपने ठीक कटोरिया लइके आवा, दे दे एक कटोरिया लइके जाए। वो जाए वाली ना हो, चाहे ओका केतनो कुछ कही, लेकिन बिना लेहे जाए ना। हिकनी या हिकनी, घरे घरे मांगे खाए के आदत ओके पड़ गई बा। जा सासू अम्मा, ऐसन केहू के नाय कहे के चाही, जेका कुछ दे ना, ओका कहे के नाय चाही। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा, अच्छा दे दे, अखन वनी का रहम होगा। हे बहिनी, हे चमेली, आवा, आवा, हम अपने कटोरिया में दे देत हई, और लइके चली जा। उहे सोचत रहे न भौजी हम खड़ी होई के कि अब्बे मान ला हम चली जाई कटोरिया लावे, और कहूँ हमार भौजी कौनो काम में लगाई दे, भुलाई जाई, तब तक तोहरे सब खाए खाए खतम कई देबे, त का करबे? ई हम सोचत रहे कि अपने कटोरिया में दे दे, तू तो लेहे जाइत। हाँ तो बैठा बहिनी, मिले काहे ना जात, हम कटोरिया और चावल लइके आवत है। हाँ, हाँ, ठीक बाटे भौजी, जा लइके आवा।